जल्दी जल्दी खाई लियो ललका दखिनहा, और नाई तो अम्मा अउते होइहैं अब्बे कि चले क है बर्तनवा खरीदे धनतेरसिया के। जल्दी तो तू अपना करो बड़की जीजी, काहे से कि तू पूरा करहिया लइके बैठी हउ। हाँ बड़की जीजी, जल्दी जल्दी करो, तोहरे नाई जल्दी ओराई, तू पूरा करहिया लइके बैठी गई हो। हमरे तो दुइ दुइ कौर भात, दुइ दुइ ठू मछरी, अब जल्दी से खाए पी के किनारे हुई जाई। तोहरन के कहे के मतलब का है कि बड़की जीजी पूरा करहिया अकेले खाती ही? भतार काटो लोग, तोहरन से कहन लइ लियो जौन लिए को है, तब तोहरे दुनो जनी ओतने ओतने परसी अपने अपने थरिया में, तो का करी हम? जब हमरे ओतने खाए पाई थे बड़की जीजी, तो ढेर लइके का करब? तब काहे कहा थी बड़की जीजी पूरा करहिया लइके बैठी हैं? जानत ही हूँ, चाहे जब बनत है मछरी वछरी, तो हम करहिया लइके बैठी था सबका परस के। आज तो केहू के परसहू के नाई रहा, चुप्पे में उठाए लाए ना पूरा करहिया खाई था। भैया बहिनी लोग, तोहरे सब सोचत होबो कि बड़की जीजी काहे चोरा के खाती करहिया बड़ी अरी बैठ के। तो तोहरे सबसे बताई देई, हम कहन जाई मछरी ले आई बूढ़ा से अपने। तो बूढ़ा हमरे कहीं कि रोज तोहरन का जबान लल्लात है, मछरी अगुआ रोज खाती तोहरे सब। जाओ देखो छपरो कोहड़ा फड़ा हुआ, तू लाओ बनाए डारो है, मछरी वछरी ना आई कुछ। कलिए फोन किए उनका बिटिया दामाद कि आई थे हमरे, गई बूढ़ा मछरी खरीद के लाई बाजारे से, ओका बनाई है अपने, हमरे तीनों मिल के बनाऊ के नाई कही है। तो हमहू कम नाई हैं भैया बाबू लोग, तकते रहन कि कब बनाए हुए बूढ़ा। जैसे बना के धई के निकरी, तैसे जुरते कराही उठा लइके आके बैठ गयन। अब देखी था अपने बिटिया दामाद का खियावत ही है। वो चाहे जौन बड़की जीजी, इतना चटक मछरिया बनाए नाई पावत ही कहियो। सही कहे दखिनहिया, हमरे सब चाहे जितना रच के बनाई दियो तो बूढ़ा इतना चटक नाई बनाए पावा जात है। एक नाते पूरा करहिया उठा के लइके आए हैं। हम जानी था कि बूढ़ा कितना बढ़िया बनावत ही मछरिया। ललका दखिनहा, जब तोहरे नाई आवत जात रही तो बुढ़ऊ खात नाई रहे मछरी। झिनकू के बप्पा और दोनों जने भैया लोग खात रहे। तो जब मछरी लइके आवे तो बूढ़ा से कही, "अम्मा, वो मछरिया तुही बनाए डारो, नहीं तो मछरिया अब्बे बनाई दियब हम, वही हथवा खनवा बनाई तो बाबूजी नाई खइहैं।" तो बूढ़ा बनाई दियत रही, तब्बे से तो हम खाए पर के न उनके हथवा के बनौल का। बनाई नाई कहियो मछरी, ये बहाना मार दियई, वही बूढ़ा से बनवाई। बूढ़ा से बनवावत रही तब्बे बैठे बैठे घौलारा होई गई मोटाई के। पहले बूढ़ा से बनवावत रही, अब हमरन से बनवावत हो, तुम कहियो बनाई हो? सुखे नाई धुनकी होई गई हो मोटाई के। यही चलुइया पहिया बैठे बैठे फैलत ही। अरे ललकी कुछ कहत है? अरे नाही जीजी, कुछ नाही कहित है, ये कहित है हाली हाली खाओ, नाही आवत होई अम्मा। तो का खरीदे के बर्तनवा इहो सोचे है ओक्को जनी? हाँ तब का, एक ठो कराही खरीदे के बड़हन मछरी उछरी बनावे खरती, ई करहिया परत है छुअट। बड़की जीजी, पिसान धरे वाला ठो टाकी खरीद लिहो। पिसाए का आवत है, वही बोरवे में रह जात है, मूस मुसरी काटत हिन कुल। हम तो सोचत रहे न, ठो और कुकरवा खरीद लियो, उ होई गया पुरान, ओकर सिटिया उटिया खियाई गया है। ठीक है, चलो दुकनिया पहिया, जस देखो भाव ताव तस खरीदेव। या मोटकी, मोटकी, या ललकी दखिनहिया, कहाँ गई रे तीनों मिली? का बताई भैया बाबू लोग, ई पतुआ अपने अपने मन के होई गई ही कुल। ना जनी कहाँ ही जुनिया निकर गई तीनों मिली। आज खानो नाई बनावे के रहा कौनो का। का बताई बहिनी, आज हमरे बिटिया दामाद आवत रहे, लाए रहन मछरी वछरी, तो हम सोचेन लाओ अपने हाथे बनाई लियाई, नहीं जो अन्ने तीनों मिली बनाई है, तो कहूँ बिटिया हमार आई, तो एक गोट्टी पाई जाई मछरी, नहीं वो जुसवे धई दी है पौड़ाए के। तो उन्हें पर तीनों मिली ही जुनिया का जनी कहाँ घर दुआरिया करे निकर गई। अब हम केकरे घरे जाई हिया रे? कौनो देखातो नाही लड़के पड़के कि जाई कह दी गोहराई दिए। कहत रही माई लोग कि धनतेरस अम्मा बर्तनवा नाही खरीद जाई, तो हम कहेन चलो खरीद लावा जाए। अब अक्को जनी के पता नाही है, अब्बे हम जाई अकेले लइके चली आई, तो उहो नाही मन कह रही अक्को जनी के। ए कलुआ, कलुआ, देखेन नाही सुबेरे से, ऊ कहिया का जनी पढ़े वढ़े चला गया कि कहूँ खेले वेले गया है। ए कलुआ। या भगवान, बुढ़िया ऊपर ना ताके। होई दादा, मछरी कुछ है। बड़की जीजी मार डारे वाला उपाय करे रहत ही। ई मोटकी अपनो मार डारी जाई, हमरहू का मराए डारी। अब्बे जो बुढ़िया कहूँ ऊपरा उठाइस मुड़िया और देख पाइस तीनों जनी का बड़ियरी बैठे, तो जान लियो भैया बाबू लोग, आफत आ जाई आफत। जाओ, जाओ माता रानी, जाओ निकर जाओ, जाओ, जाओ बाहरे चली जाओ, जाओ, जाओ। अरे भैंसियो हथियो, अब मनावत ही हो बैठ के। हम तो चाहित है बूढ़ा ऊपर ताके। हाँ आजी, का बुलावत रही अम्मा? अरे भला तोर महतरिया उतरिया कहाँ गई? कुल अक्को मिले नाई देखाती हूँ। अरे नहीं आजी। गोहराई तो कब्बे से नाई, घर में होती तो बोलती ना। रुको आजी, हम कस के गोहराई गई। अरे बाप रे बाप, अरे दादा हो, वाह बड़की अम्मा वाह। करे करेठवा, ई मेर गोहराइबे तो सुन लिए हैं कुल मिली, जोन मेर के वाह वाह करे है। अब तो ई बताई दे करेठवा, आई गए। अभी कलुआ पहुँच गया तब काहे नहीं बूढ़ा जान पाई है। अबे बूढ़ो के इशारा कई दे ऊपरा ताके खत्ती। ई दहिजरा पुत कुल नहीं पहुँचा रहा था। अरे आजी, ऊपरा ताको ऊपरा। अरे बड़की अम्मा घर ही खा लिए होती, बड़ेरिया चढ़ के बैठी हो। अरे रे मैया, इन्हें काव खात ही बैठ के। भतार काटो लोग, कब से चिल्लाई तहा हम। बड़ेरी बैठी है तीनों जनी, नाई बोलती एको दाई। काव खात ही बड़की अम्मा, हमहू खत्ती गिराई दियो एक ठू। काव खात ही माई लोग तीनों जनी। देखत हौ, कचकुचवा अस ताकत ही तीनों मिली, नाई बतावत ही काव करीत है। तू ना पूछो आजी, अब्बे बड़की अम्मा हमें खत्ती गिराई है। बड़की अम्मा गिराई दो, तू खाई ले, काव खात ही तोरे सब? काव खा भैया, खाना सेवाए। मने तीनों जनी बड़ियरी लैले बैठी हो खाना पानी, केहू गाँव गढ़ी आई जाई रही तो काव कही। चलो अब नाई देर हुआ था, बर्तनवा खरीदे जाए खरती। चलो लड़की देखने, चलो खाए भयो। भागो बड़की जीजी, मुँह में कटवे फंसी के मछरिया के। आई रे हमार मैया, आई रे दादा। तो तोहरे तीनों जनी मछरिया बैठी खाती हो। भतार काटो लोग, मछरिया हम अपने बिटिया दमादे खत्ती बना के धरे रहे कि तोहरे तीनों जनी के लीले का। कैसे बैठी माई लोग लीलत ही। दलिया सब्जिया बना के धरे रहनो का नहीं खाए के रहा। लाही कुल बैठी तीनों जनी खाती हो। चलो आजी, बुआ खाई ली है दलिया। उतर पर हथियो अब, छत पे चढ़े क होत है सीढ़ी पर से धान लइके, तो नाई चढ़ पावत ही। मछरी लइके गई बड़ियरे बैठ के खाती हैं। बताओ ले दादा, हम गए बजारे खरीद के लायन, मछरी बनायन कि हमार बिटिया दमाद आवत है, तो काव देई दाल तरकारी रोज खाए का। तीनों जनी सफा चट कई दी खाए पी का। ई घुघटारी और जुल्फैया जौन दोनों मिली हैं, यनहिन का तान बान होई। हमरन के ना कहो बूढ़ा, बड़की जीजी लइके आई है, हमरन का दी है। अच्छा मोटको, तुहें कौन जिदिया रहत हमरे बिटियावन से? उठाओ कलुआ डंडवा, वो सोटवा हमार तो, मार के इनका मछरी निकाल लिए हम, जितना खाए ही। अरे मार भाई तो तार आँख नींद बही जाए वही लागे। बहुत तू मनबढ़ होई गई हो। चाहे जौन चीज बना के हम धरे रही अपने बिटिया दमादे खाती, तौने तू खाए पी के साफ कर दिया थी। इतना बड़ा पेट है यहाँ तोहार। अब की मार दी हथवा टूट जाए, यही जन वाला। अरे नाई अम्मा, छोड़ दियो, छोड़ दियो दादा, अखिया फूटी के छोड़ दियो। छोड़ब नाई आज। भागो दादा, हम कौनो मेर उतर के भागी, नहीं तो हमहू बुढ़िया दे दी दुई सोटा। अरे माई, अखिया दे दो, फोरे डाले थी बड़की जीजी का। अब हमहू का मार दी। अरे छोड़ दे आजी, रहाई दियो, रहाई दियो, ना मार आजी। टूट जाए बड़की अम्मा का हाथ, गोड़ कई टकाई, बड़के बप्पो नाई है। अरे रही है खटिया घुरची है। भागो दादा, कूद जाए हाली से हमहू नीचवा। नहीं तो कहूँ बुढ़िया का छड़ी हमरो भिड़ाई दे, तो हम तो मरी जावे। अरे पकड़ रे कलुआ, पकड़, पकड़, दादा गोड़वा टूट गवा पई। पकड़ कूदा लगे मम्मी। तुहे भतार काटो कि कहूँ हमहू ना परी जाए दुई चार छड़ी। और जाना तुहे भतार काट, तोहन के नाई परी को छड़ी। तीनों जनी मिलके जौन कियो है। अरे बापई हो, अरे दादा हो, कलुआ बचाए ले। अरे रहाई दियो आजी, रहाई दियो, अब सबके गोड़ हाथ टूट गए, रहाई दियो। नहीं तो कहियो लपटिया तीनों जनी तोहरा हाथ गोड़ टूटी है। तो करेठो यहाँ से, नहीं मार दी तोहरो टूट जाए गोड़ा वोड़वा। चल मम्मी चल, चल उठ चल। अरे करेठो दहिजरा पुतवा अम्मा उठाव रे, लटकी है। अरे जीजी, ना मछरी खियाए होती ना मार परत। अरे बाप हो, फाट के करेजवा। फाटे तो करेजवा, आज छोड़ब नाई। तोहरे तीनों जनी हमार करेजवा फाड़ दियो। अपने बिटिया खाती बना के धरे रहे मछरी, खा के बैठी हो तीनों जनी।